रुका, ई का करत हऊ हमरे दुआर मा? उ का, हमरे दूनो जगह ना रहे, हम कहे तोरे दूनो रख के पीट ले, पीट के फिर उठा ले जाब। अच्छा, मतलब अगर तोहरे दुआरे जगह ना रहे, तो हमरे दुआर बा, तो हुए देखात। तोहरे धान सान त भा ना, इनक धान भा बा, तोहार दुआर फंसा हो। एकरे वजह से हमके उनके धान बा ना, चली पहले उनके दुआर धर के पीट ले, पीटे के बाद उठा ले जाबे करे बिना कि तोहर दुआर छोड़ देबे। तब जब पीट के उठा ले जाबू, तब काहे धरे अहू? खाली हमें देखे बिन? देखे बिदा ना, तके रखे, देखे बिदा, हम पीट के उठा ले जाब। तू ले जा यहाँ से, हमरे दुआरे से उठाई के, हमरे दुआरे जिन पीटे। तू मतलब मलकिन हऊ? हाँ, हम हर साल ही पीटत रहे, तार बूढ़ा बूढ़ा पिटवावत रहे। अब कहा थी, मैं दुआर जगह ना आई ना, पीट के फिर उठा ले जाब ना, कहा थी। तब बूढ़ा बूढ़ा दुआर रहा, अब हमार दुआर हो, सब मालिक ना आई हैं। मतलब काली तू आओ तब तोहार मलकियाना होइ गयो। वो सब जब से है मालिक है, उनका सब घर दुआर, जगह जमीन, वो सब ना मालिक है, तू मालिक होइ गयो अब। वो सब मर जाई काल तब के रहे? हटावा यहाँ से, ले एक एक मेहरारू हन कि अब कहा थी बानी, एक हाथ मारो, गुस्सा लग जाए मेरे तो। कहा थी रहे दे। नहीं, तू मार के देखा हम्मे। आय? मार के देखा। एको हाथ के हऊ ना, आखिर में बहन लगा देबै। मटका नहीं तो एक देब तो हाथ ढंग लिया जाबू। छोट हऊ ना, छोट के लिए रहा कर, ज्यादा जिन बोला कर, समझू? हाथ जिन उठाओ, बता दे। खिया के मोटावा है? हाँ। आय? खिया के मोटावा नहीं, इन्हीं खिया के खात हूँ हर साल है। हाँ, तहु तनी खाए के मोटाई जा, तब जानी। तो डंगराई ना हऊ। भैंस हो, जहाँ जाबू ढंग लिया जाबू, रच के वैसे ढकेल दे। हाँ, तो हवा आइल ने, खगो मुड़ जाबू, इतना पतील हऊ। पतील देखे में ही। पहले सुन, बाहर जिन कर, हम कहा थी ना, सटक के उठा ले जा। हमरे दुआर ना सटके खोले जा, अपन अपने दुआरे सटका वहीं। अब मेरे गुस्सा लगा, आखिर मार बहन ना, तहीं केहू छोड़हू ना आए। तू मार दिखावा। कैसन कहे अपना सुनती रे? आय? सुनती रे? अरे, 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 अरे। का बाबूजी, तोहे यार लाज लगे चाहे के, कितना करे जीरे पे तू मारत हो गाय? एकर खुद ना दिमाग बा, कहा थी हम जब हर साल ही सड़की था, अपने दुआरे कहा थी सटक के उठा ले ना, चली जाही पीट के। अपने हमने दुआर मा का करे, तू वहाँ सटके क्या है ना? हमें दुआर जगह हो, देखा था तुमको जगह जगह रहे चाहे ना रहे, हम ठीका ले है का? काल है साफ करे सही है, आज तू लिए कचरा कह दे वही। दुआर है, रोज बटराए, हम बटोर के साफ कइ देब। सड़क ये कई दिन रहे, ये ना मालूम। तोहार मनसेधू वहाँ जइहीं सुतहीं। एक आध हफ्ता खाई लागे, ज्यादा दिन ना लागे। तोहार मनसेधू वहाँ जाके सुतहीं। हाँ। और ई दुआरिया के सटके? तू ही सब सटक दिए। के सटके? तू ही सब सटक दिए। हम सब सटकब। हम सब सटकब, जना हमें सब दे दे। तोहरे दुआरी पर रहे, रात को उठ के सटक दे जाया। एक काम करत, नहीं सुना, कुल लिया के फूंक दे, बन जा, मारा बे हाथ पर। आज दिन तो बता देता ही, लिया कुल हिंग गाज दा, हम पीट के अपने घर में धइ ले। अब पटक के मारे है ना, अब एक हाथ फिर ना हो। देखा भौजी, अब तनी होश में हो जा, समझू? बड़ हो, का कैले बा? ना बोला। का कैले बनाई थे? बड़ हो तब ना बोला, समझू? मेहरारू हमारे इतना तोहरे मतिन ना एकदम, जिधर मुँह कर। हाँ। लगा लेही काजर, चल देही ऐसे करत की। तोरे हो, तोरे लगा, तोरे बा नहीं लगेबू कहाँ से? हमरे बा, लेकिन हम लगाइत नहीं। हाँ, तो कितना खरीद के लियाई तो तोहार आदमी कबो खरीद के लियावत है? हाँ? तब ये खरीद लिया तो लेकिन हाँ ना, लगावती ना है ना। ले जाए दो, उनके मुँहे जिन लागे। बहुत हम खरीद के लियाई, समझू? बहुत हमसे जिन करा, समझा? भाभी जिन बता देता ही, समझू कि नहीं? ए, भौजी देखा, हमरे देखा गुस्सा लगा है। ऊपर जात हो, सही बताई तो है। नहीं, का कइ लेबा तब? नहीं, का करब, एके उठा के उधर कइ देबे। ए, जाई। तो हाँ, यार भौजी। ए, हमें पटकिन कैसे? हम देखा, यहीं पीटब, यहीं पीटब, ओकर अगर तोरे औकात हो तो हटवाई ए, दे। भौजी, औकात की बात मत कर, समझे? ए, का हो, आ? समझाए ला अपने मेहरारू के। भैया, अपने मेहरारू मेहरारू से तू ताव देखइबे? पहले सुने। का? अपने मेहरारू समझाए ला। हाँ। इतना बकवास ना कर, समझा? अगर केतना समझा ले है? देख ले है। केतना समझा अरे मेहरारू तू समझाए ले। का करे से हमार मेहरारू? हाँ? का करे से? अगर यहाँ पीटे थे तो उनकर जमीन खाई जाते का? काहे पिटबा, जमीन खा जाबा हमार पिटबा ता। खाई जाब? हाँ, खा जाबा। ई जनात हन काली का है, ई जनात हन काली का है, अपने सास ससुर से ऊपर होई गए। बाबूजी, ये काली का रहत है ने, ओहू के अंदर। सुना, सुना, मेहरारू को अपने समझा ले। तू अपने मेहरारू को पहले समझा ले। भैया, हम, तू बड़ है यार, और इनहू बड़ है, लेकिन एन देखा, आज बहुत मारे। हमने है दब के रही था, तू सब तनका रहा था, तो उबाल मारत रहा था। अरे अब भैया, हमार मेहरारू एकदम सीधी हो गई, अपने मेहरारू को समझावा, जवन एकदम देखा था कितना सीधी है। हो, गाय हो, सीधी गाय। एकदम समझ लो, सुआ उदाइन हो। पीटे देबा कि ना अपने दुआरे, तू ही बतावा। पीटे देब, लेकिन एक दिन से पीटे ना देब, काल ऐसे साफ हो चाहिए। हाँ, ठीक हो, तोहार काल साफ हो जाए, ठीक हो? काल साफ कर दू। हम जाती धान खेते में, धान आए। जाती घरे में। चल घरे में। तू यहाँ आवा। पीटा चोराई के तोहार को। मेहरारू है यार। उहे तो हम बताइत भैया, देखे वो दूसरे जगह के हैं, वो दूसरे जगह के हैं। हमार तोहार झगड़ा न हो भाई, सुने हमार बात। उनके सामने हो जाता ना, उतना चले था। उहो दूसरे घरे का। हाँ। और ई जवन गाय है, इहो दूसरे घरे का। हम सब तो आपन है यार, कम से कम समझे क्या है ना? चला, जाए दे।